अइसन है, हम तो वहाँ हई छोटकी बिटिया का अपने आने, लेकिन सोचित है लाके बड़की भेज देउ। नाही, अबहीं हमरे नाई निपकानी बा, अबहीं नाई भेज पइबे ना, अबहीं जेवर गहना कोइस बनवाए पाएन। उहे जौन बियाहे में डाले पर दिहे रहन, उहे भर दे पाए रहन। ये कुछ नाई तो दुइ चार जेवर तो चाहबे करी। अबहीं तो कौनो कीमत पर नाई भेज पाइब। तोहके हमरे घर मा चला है कि जब दुलहिन आवे तो साल भर बादे जात ही। लहाई दियो पापा, तबे भेजिहैं तब्बे अइबे। अरे ऊ एक बात कहबे रहन दमाद राम। अच्छा पहिले आप खनवा खा लिया जा तब बताई आपका। बतावा दे, बतावा दे, अभी थनवा दलम बाय, हम दलम थाना नाई खाइत जब तक ना ठंडाई दाय। इहे थोती लती तोहूँ दैत होइत ना बंदा पेतेम। हाँ ही, हल्का गरम खाना फायदेमंद होत है। ऊ ताहे जौन हो पिताजी, गलत ठंडाए हम खाइत नाई। आपका जौन कहे का कहा जाए, अब खाना वाना ठंडाए के इनका ना गोरा जाए, खा लिहे जब इनका मन कही। अरे यह कहबे रहन कि जब आ है तो चलो लगे हाथ बिहवा देख ली गौवा में। दोनों लड़िकवे हैं ना? हाँ हाँ, दोनों लड़िकवे हैं, तहूँ दै नाई हैं। अरे ऐसा कैसे कह दियो कि हाँ हाँ दोनों जने हैं, जुगुर छल्ला बहिनी का भाई जाबे हैं अपने बहिन किहाँ। ये पापा ताव बताई है, हमले नंदी दुगुल थल्ला, हमले थथी तनौवा ली तो हुआ थो होई गए। अरे पापा इतना बढ़िया बिहवा है, लेकिन तू भुल्ली के दान पलत है कि कुछ लपतियाई दा है। अरे बेटा, तोहरे लोग के समय में कुछ और रहा और आजकल के लड़किन के समय में कुछ और है। सबसे छोटी हो तो सोचत ही अपने शादी का फैसला खुद ली। इथन तौनो बात नाई है पापा, दौन मेलवा तलत ही। हम्मे तो लागत है बहिनी कि आए तो तुहें कचवाइन दिहिस। हाँ ही पापा, काव ततवाई दीथ, लहली तो अत्थे लागत लहा घला, इथन बात नाई है। ऐसन करा जाए आप कि जुगुर छल्ला बहिनी किहाँ पता करवाई ली था कि दुम्मन है कि नाई, लड़कवा से फेस टू फेस मिलकर बात कर लिहा जाए। और जौन बड़की जिज्जी है उनके भतीजो है, उनके भतीजो का देख लिहा जाए और मिलकर बात कर लिहा जाए। हाँ, अदल दूनो ललितन में से कौनो ललिता पसंद आई गए, तो अपन वही भाते भात तै लिया दे, बियाह दौन तै दे, थुत्ती पाए दावा दे, अपन यहीं थे पढ़े लिखे दाल कल यहाँ का तले था। कहाँ है भुर्रा, बोलाओ तनी। लहाई दिया था पापा, वो अपने प्लेडिकल का तैयारी करत ही, उनके प्लेडिकल का एग्जाम होए वाला है। प्लेडिकल का एग्जाम होए वाला है? हम तो नाई जानत रहन, यही बिचोम है का? हाँ पापा, कहत लही कि यही बिचोम है, उनका एक दिन थथी हुए, वह तो उधली के घला के, तो फोन तले रही कि प्लेडिकल है। दही खाए को खा लिया जा, हई मटकी भर के दही दिहे ही बड़की जिज्जी, अरे जेकरे भतीजवा से बियाह करे बतिया चलत है। यह शायद बड़ी दक्ष ही, मटका भर भर दही दिए थी। हाँ, ये थे पहिले जब मांगो तब मिलत लहा। अलिया, तलो ई कुल खेला बहुत दिया था है, जब तक बियाह तलक है ना, तब तक दूध दही थवावत ही, और दही से बियाह होई जाई, तो वह वाली वही भइल बियाह मोल तल बेता। कि नाई पापा? हाँ, ई तो हइये है बिटिया। अच्छा पापा, ई बताओ, मम्मी उम्मी ठीक हई? बहिनी, मम्मी के तोहरे तबीयत खराब रहल करत है। हाय ले बाप, तो पापा अम्मा लई चलो, लई चलो पापा अम्मा, हम अपने मम्मी के दिए थली। अरे बेटा, ये स्कूल की तबीयत नाई खराब रहत, बस ऐसे जैसे कबो गैस वैस पकड़ गईस या कबो सर दर्द होए लाग, ई कुल मेर लाग रहत है। कोनो गंभीर बीमारी वाली थोड़ो ना बात है। गंभीर बीमारी वाली समस्या होत तब चलतियो। अभी रुकी रहो बेटा, तोहरे यहाँ साल भर पे भेज जाता तो कुछ होए हवाई जाए तो दिक्कत होई जाई। ई होई के जबरदस्ती चली गए रही ससुराल हो बेटा। हाँ, चली पापा, धीरे धीरे लहे लागन तो आदत पली दे लहे त, लेकिन दिए थो हम कहूँ नाते बाते में तुहा मम्मी का थोली के नाई लह पावत लहन तहूँ। भुल्ला उर्रा तो चलियो जात लही, हम तो तहूँ नाई जात लहन। और बतावल जा दमाद राम जी, कुछ धंधा पानी करा जात है? जूता चप्पल के दुकान खोले वाला है, जहाँ हमरे गौवा के दुदुल थल्ला बहिनी के ब्यूटी पार्लरवा है, वही के बदलिया में हमरे गौवा के एक जने हो थलीम थौदिया लहत लहे, तो बड़ा जमीन वमीन लइके कोठरिया कोठरी बनवाए हैं लाइन थे, दुकान किराया पे दिया लाइन। तो वहीं थे एक कमरा किराया पर लइके जूता चप्पल के दुकान खोलब, बहुत चली, एको दुकान नाई है जूता चप्पल का। पापा, हम ही अंथे तहनी कि जूता चप्पल के दुकान खोल लियो। बोले थथी के ब्यूटी पार्लर वहीं खुला है, वही के बदलिया जब हम दिए थे न पापा, तो तहनी तो बहुत बड़ा लूम है और यता लइयो और यह एको दुकान उतान है ये ना है जूता चप्पल के। हम तहन खोल ली है तो बहुत तली पापा, बहुत तली। हाँ, चलत तो चलबे करी। अरे, बिजनेस में बड़ा पैसा है। पापा, बेलद पतौला बना लाई खाए लियो। हाँ, नाई तो कहो, ठुजाई खेतवा में से लौकी तूर लाई, लौकी बरिया कर दियो। नाही, कुछ नाही बिटिया, यहाँ के नाही खा पाव पूजे है। ये ई तुलना होता दाई, पी लिया दाई पानी। पापा, तौने थदी में दियत हो। अब के जमाना में थभे थात पियत है, अब वो पुलान जमाना नाई रहि गए, थाए पियक ताही। वैथे ललती, वैथे ललता। नाही बेटा, निबाही आयन तो निबाही ली, कहाँ कई रोज आवे के रहत है। मलिया तो बिटिया उतिया अदल होई दे, तो हम तो दाब अपने बिटिया तिहाँ तुलती थाप पियब। ए, चुप रहो रे बौरा हवा, उनके बाप हो, वापस कहा थी कुल। अच्छा पापा, ई बताओ कि अगर दोनों में से कौनो थदिया पतली आई दे, तो थदिये में विदाई करबो भुरलिया के? हाँ बेटा, सोची था सदिये में भुर्री का विदाई कई दी, ओस बड़ा खर्चा पड़ जाई जब बाद में गौन दिया। ऐसन करा जा दमाद राम, अगर नंबर हुआ तो दोनों लड़कन का पता करा जा, हुआ अगर तो चलो चली भेटाए आई। ऐथन तला दे कि आप तला दवतिया ले, आपका घला तक हम थोल दिए, ऐथन बात नाई है, घला तक थोल देबे आपका उनके लोते, नाई तो दुई ताल मनई और गाँव में है, तो वह ऐसे हथी हथी में हमथे मजाक तलत रहे कि अपने थलियवा के बियहवा हमले धला तलाई दियो। तो ताहित है कि तीत ना बने पाई। आपके अतियले दैबवा दादा थीत लही। दौने थे हम बाद मा बहनो माले लायत लही। हाँ पापा, बला थोल पेतिहा दाँव है। बादी मा इनथे थपतही, टीम हमाल बेटउवा ताना लहा ता, उनके धला बियहवा तलाइ दियो अपने थलियवा तय। अब ठीक है, आप खाइ लो झट से खाना दमाद राम, ओकरे बाद हम्मा घर तक छोड़ दियो, हम चला जाब। तो अइसन करा जाई कि वहाँ जावा जाई जब तो वहाँ पानी धानी पी लिहा जाई, काहे से आप यहाँ बिटिया बियाह हो तो यहाँ का नाई पीबो, लेकिन पटीदारे के यहाँ पिए के चाही, वहाँ पी लिहा जाई जरूर, नाई हमरे लोग का मन लाग रही। हाँ, आप वैसा नाई कुछ खावा पिया गए। ठीक है, ठीक है, वहाँ पी ले पानी।